अरे राम हो, अरे माई हो, अरे। अरे राम, अरे, अरे राम, अरे राम। ओ, तुमको ये बनाया? हाँ, बनावत ही, बिना कायदे से बनाए मजा नहीं आवत, नसवे नहीं चढ़त। चलो, तो हम ओका भैंस वैंस देखा जाए यार। देख लिया है तो एक जने के। हाँ। हाँ। ए, का बा हो? का हो, चापे आवत है भैया? दादा? ठीक ठाक तो है हाल चाल ना? घर सब बढ़िया है? हाँ भैया, हाँ भैया। अरे साहब, बड़ा परेशान हो। वह करा? भैया। हाँ। कैसे तू ये सब नहीं हरिया हो? आवा रहे नहीं, भैंस वैंस बिकात है यार, एक जने कह रहे हैं, उन्हें देखे आवा रहे नहीं। अरे हाँ तो यार, भैंसिया। और तो तुम कूटा काटा गा है भाई, देखी। हे वाह, वाह, आवत यहाँ तो भैंसिया तुरान यहाँ का सम्हारा भाई। भाग भैया, भाग। ई गाड़ू कह दिया गांजा पिए, दारू पिए के, हम भैंस देखाते, लई है, लई है करे हैं सारी भगवती। ओ धड़कन। हाँ भैया नौकर। यार, अबहीं भयकरा मिल गए रहे, कहें दुई गोड़ी वाला भैंस लिए का, हमरे बस के त ना है ना भैंस वैंस लिए उनके। अरे तो दुई गोड़ी नहीं लिए, कहा तो चार गोड़ी लिया। हाँ तो चला, आवा कहूँ देखा जाए यार। आवा चला। चार घोड़े के, चला नहीं, संझा होत यार। कहो धड़कन। हाँ नौबत। अरे यार, कब्बे से आवा ही, पता नहीं कौन गाँव आ, हियाँ चार गोड़ा मिलबे नहीं करे, दुई गोड़ा भैंस मिलती है अरे यार। हो, आवा देखाती है, बांधी बा, तुमका देखता कहाँ हो? वाह देखाती है। ए हो, ना हुआ हो धड़कन। हाँ भैया, लेकिन एक, ए भाई, अबहिन कहीं आइडिया I. हाँ, हाँ। बहुत दिन बाद बलमा मिला रहे हमका, उनके खिया एक भैंस है। हाँ, लेकिन बलमा बहुत धोखा आदमी बा। हाँ। हाँ, तनी हिसाब किताब से बोले। अच्छा। हाँ, नहीं तो तुरंते उठावत है। चला ठीक है, हम बाटिन डील कर लेबे, कोई दिक्कत ना है ना। चलो। चला। देखा ता, देखा, वाह। बलमुआ? हाँ, देखा, वाह, बैठा हो, चली देखी, हाँ, पूछी का हो। सूती बनावत है। आवा देखी। चला देखी, भैंसिया के लगा आवा तो। देखी तो बताई। हाँ, का अरे खाबू, एक तो दूसरा शब्द मुबियाई गया ही। दिन दोपहर चलावा, ओकरे बाद इतनी हुआ, नहीं उड़ी यहाँ कौनो आ जाए तो तू का बेच ली, छुट्टी हो जाती है। ए हो, तब यह है तो लेवा थोड़ा पहले बनाई। दही कौनो आवत आज दूसरे के चोरा आ गइलू, ये भैंस के चक्कर में। काहे मारत यह? तू तो एकदम गरमाती रहा तू जब देखा। खावा तब कौनो देखा जाते दूसरे के भैंस या तो मजा आ जाता, का बताई हम। भैया नौबत। चल आवा, देखात हाँ, बात करी बलमा से। हाँ, बलमुआ तो वहाँ। आवा, आवा। हाँ, लेकिन बहुत बढ़िया मनई है। आओ बलमा भैया, जय राम। अरे जय राम, जय राम, के तू सब आ गया? अरे बड़ा दिन बाद मिला हो। हाँ, हाँ, और हाल चाल सब ठीक है? एकदम मस्त है यार। हाँ। जौन पिछली बारी आवा रहन कह रहे हैं भैंसिया बेचे के काट हो दिया यार, धंधा पानी डाउन है यार। और बतावा, भैंसी बात छोड़ा यार। हाँ। एक भैंसी है, हाँ। एक भाई बेचब नहीं, कोरावत दिया है। अच्छा। हाँ, एक दाम बहुत लागे, लेकिन भैंसिया तो बड़ा खवाए पियाए टापू टन्ना कइ दिया। ए, यार, टोना लगावत है का तू आए के? टोना ना लगावत, देखात वैसे यार, जान दिया, बतावत दिया यार, तो वैसे पक्का टोना लगावत। जाए ना हुआ यार। जाड़ तो है ही है। हाँ, वही है, भैंस देखात यार का। 6 महीने क्या होई? अरे, ये तो जो ना महीने बाद ना सोचा, ये मतलब 4 साल के है, जो ना चपुआ दूध दिया तो अच्छा साथ दिया। हाँ, अच्छा रहा है। ये का खवाए? नहीं, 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 ठीक। का खवावत है, कहो? अरे, यह जो ना नलका के पानी पियाई थे। अच्छा। हाँ, लेकिन जो ना फिल्टर करके पियाई थे का। हाँ। मोदी वाले नलको का हो? नहीं यार, लेकिन जो ना सरकारी गड़ा रहा है कि। हाँ। हाँ। चलो ठीक है, मलकिन हरे के यहाँ का हाल है? यार, मालकिन के बात ना क्या बीचे में यार। दिया करा यार, तू तो अजीब आदमी ना पूछा भाई गरमा क्या यार, तू जब देखा यार, मलकिन तू कहाँ बीचे में बोलता है यार? अरे, भैंस लिए आवा है। हाँ, हम का कहते हैं? दिया यार भैंसिया वैंसिया यार, जाई यार, सुबेरे से निकल आए सारे का, वह गली, वह गली घूमिन, इतना घाम तेज से है यार कि मूड़ पिराए लागत है। चला ठीक है, तो रेट वोट बतावा। कितना दे दीन जा हो इनका? बताई दिया 60,000 ताई। 60,000 सही है? नहीं यार, हाँ। 4.5 का देता है? तो? 8,000 तो यार सुधरा रहे। तू बतावा, तू बतावा, तू बतावा, तो वही हिसाब से बताई भाई। यार देखा, ना तू आए ना हम आए। हाँ। भैंस बेचे का हमका है। हाँ। आए? हाँ, हम जाके है, मलकिन हमारे यार बीमार ही है। अच्छा। हाँ, तो जो ना है, 80,000 दे दिया। 80,000 ना, 80,000 के यार देखा दिया हो। अरे यार, तू ये क्या बात करता है? तो? 80,000 के तो हमका ना देखाती है। एक देत रहे 90,000 यार, एक देत रहे 60-70 हजार एक। 80,000 कौन वाले? या एक। तो ले लीन जा का हो? हाँ, हाँ, जौन है कि, अरे, कुछ नरम गरम हुए, 150 याहर की वाहर। ठीक है, 70,000 ले ले, ओकरे बाद दे दे, जाते यार। नहीं, ना पड़ पाए भैया। अरे यार, माना करा, हमहू घामे में दौड़त ही यार भैया। जो ना है। कहो बलमा। हाँ? यार, चला ठीक है, बातचीत करा यार, ठिकवावा, चला जल्दी दी, ले जाई यार एका। यार, कहा तू ही दे दिया ना 80,000। चला ठीक है, दे दे हो, इनका पैसा वैसा दे दे। ठीक। हो बलमा। हाँ? अरे यार, लगौते कुछ कम देसी करते हैं यार। यार, ये तो हमार जो ना कोरावती है, कितना दे भाई? हाँ। ये तो ले लेता, बहुत तगड़ी जाए यार। तो यही के बोला, यही के ले लिया और ले चला जाई यार, हम सब सुबेरे से परेशान हैं यार। अरे यार, तो परेशान वाली बात का बा यार, तो ये बतला जैसे कि जो ना है, उल्टा सीधा बतला था, तुझे कहा तू 80,000 के लागी है। 70 ले लिया, व्यवहारिक आदमी है यार। यार, का 70, 70 के है यहाँ? 70 ले लिया। तो इसे एक काम करा। हाँ। 70, 70 बात छोड़ा। हाँ। का ये दू जने जानता है हमार भैंसिया, दूसरे के बेच ले पे ये करबे करी थी। कहूँ इनके बेची, कहूँ उनके। ऐसा भैया। हाँ। बहुत कुछ सोचिन वोचिन। हाँ। घरे वरे बात सोच के हम कहीं मार वार ना पड़े। हाँ। यार, 100 रुपया ऊपर, 100 रुपया नीचे। हाँ। हाँ? हाँ। नहीं, क्या करें हमारे पास तो? धड़कन? हाँ भैया ना। चला दिया। यार, दिया यार। दिया इनका दिया। जो वो देखा जाए। हाँ? दिया यार, एक तो सुबेरे से निकला है यार, बहुनिया नहीं, ठीक है यार, ठीक है। धंधा पानी हो ही जाए। नहीं, ठीक है। तो ठीक है, बलमा फिर देते हैं। हाँ। लिया दिया, पकड़ावा, पकड़ावा। ले बलमा। ये का देता है यार? ई का बा? अरे, तोहिन तो कहा भाई कि 100 रुपया नीचे, 100 रुपया ऊपर यार, तो यार, ये कौन बात यार? खाने का पैसा पकड़ा, 100 रुपया नीचे, 100 रुपया ऊपर, मतलब यार, कम ज्यादा हो गया, तू तो पकड़ा देता 100 रुपया नीचे, 100 रुपया ऊपर, ही का बा? तो होए तो का, तोहिन तो कहा यार। जा भाई। दिया इनका, दिया, दिया, दिया यार। दिया, चला, खोला एका। कितनी आई, कितने गिने आई? अरे, तो ढेर या है, कितनी है बताओ, ढेर तो है ही है। अरे यार, 60-70 हो जाता, नहीं हम जानता ही। लावा, हियाँ लावा, दिया। दिया, दिया। चलो भाई। खोला, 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 खोला। खोला, चला जाए। और सुनो, और रुकिया जिन। हाँ, ठीक है। हाँ, सीधा जाया, सीधा जाया, रुकिया जिन यहाँ। बलमा? हाँ। आते हैं और कहूँ भैंस वैंस हो तो बताया। और देख ला, टोलो में देख ला, बहुत भैंस है यार, यहाँ कम ना भैंस वैंस। ठीक है फिर। हाँ, यहाँ दुई गोड़ा, एक गोड़ा, डेढ़ गोड़ा, तीन गोड़ा, सब। हाँ, सब मिल जाए यहाँ। अरे भाई, एक जने मिला रहे हैं वहीं। हाँ। अरे, का नाव है, नहीं, घर बगलिया रहे, का निका नाव है यार, भुलाए गए हम। अच्छा। लेकिन उनके मेहररुआ कूटिस, ऊ कुटान कूटिस भाई, ऊ कुटान। अरे, ओके मारा सारे को रोज लतियावा जात। अच्छा, पकड़ के जा यार, बताइए, बहुत देर में लग गया, जो गाड़ी जाता। चला, ए, लइ चला, हाँ? धड़कन। लइ जा का? चला। लइ जा। ए! अब हाँ का भाई, अब जानवर आई। ओ बलमो, पहचाना थे का आई? हाँ भाई, बसैया का पहचाने ना तो का करे? हमें लागत है, काहे से भड़कत यहाँ जात ना है ना। हाँ। का हो? अभी तक बहुत ढेर देरी हो गया यार, कोयर पानी ना खा, चली खवा दी कोयर। करे खेते, खेते ना तो भैंसिया के पानी वानी पिया दी, कोयर और चला दी, चली। ई कहाँ ले जाता है यार, हे? अरे यार, हमार भैंसिया कहाँ ले जाता है? खरीदे ही, एका छोड़ा पहले। पैसा दे के आवे, कोनो मजाक करता ही हम। कौन पैसा? हमार भैंस लेके तुका की बेचे थे? बलमा मिला रहे, बलमा के भैंसिया है, काम पैसा बलमा लेके आवे। नहीं, बलमा नाम लिखा है, ई भैंस हमारे आपन। भाई, पैसा हम पैसा दे, ऐसा भैंस न देबे भाई। अबे मार, मार पटरा कर देब, जौन लाठी मारब ना, ए, पटरा कर देब। आगे आओ, इनसे बात करा, पैसा बलमा दे रहे हैं कि नहीं? पैसा वैसा, भाई, छोड़ा का भाई, बताई। अरे यार, एक हम पैसा दे के लावा ही भाई, बलमा ले चला पुछावा। चला इनका पुछा दी। कौन बलमो, कौन बलमो? कौन बलमो, ई बताओ पहले। अरे वही रहा न यार, तोरे गौनक बलमो, और कौन बलमो? हे, उ जोन टोलो के है? तो? जा भाई, वो बहका में आ जाता, वो चोर आ तो हमका का पता, चल, आओ, आओ, हम पैसा, हमारा 60,000 रुपया ले आए। पैसा दे हो, चाहे जिन, भैंसिया हमार, हम लेबे भैंस। ए, धड़कन, हटा तू। धड़कन, चला, पहले ना दे, पहले चला पुछाई हम, आवा। हटबे कि नहीं? आवा, हम पुछावा, आवा, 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 चला। आवा, हम पुछावा। आवा, आवा। छोड़ा, छोड़ा, हमारा पीछे, नहीं, नहीं, हम पकड़े ही, तू हाँ का। आवा, यहीं बाटे। लेके भाग लिया, हैं? लेके भाग लिया। काहे का सतावत हा? सतावत ना है ना। या। धड़कन बलाक लेके आवा। हाँ, नौबत। यही तो रहे हैं भाई। धड़कन, ये धड़कन है, धड़कन से उनके मुंह दिखाता है। चलो, ठीक है। पूछ लिया हम, धड़कन नहीं भैया। नहीं, ठीक है। ए धड़कन, हाँ, तू जाए बला के लेके आओ, बलमो का चीन्हत है कि ना भाई, हमारे साथे रहे तो। बिल्कुल। जा बोला नहीं तो हम तू यहीं तो रहन, जाके देखा यार, कहूँ ढूंढा, ढूंढा जाए। देखा यार, देखा यार, इधर ही आओ। हाँ। वही, वहाँ पे गड़हिया के लगा, पैरवा के लगा बाटे, आवा चल देखी। आवा देखी। आवा, आवा। का देखात, हाँ। यार, जिंदगी में पहली बार आज धोखा खाई नहीं आ रहा। अरे, चलो देखी। तो अब बाटे वहाँ पैरवा टेढ़वा देखी। कहाँ भाई? वहाँ पैरवा टेढ़वा। कहाँ भाई हो? चला। ए, यह बैठा है, रुक, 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 रुक। ए, मोरी माई, चुनमा लगाए ही सारे को झंझटिया भैंस को बेच दी। रुपया कड़कत यह का मजा आई आज, चलते मेहरारू हमार को। का 50,000 में का करबै? जुलमी कहीं रिसियार रही। झुलनी होइ गए। और यादव जौन है ट्रैक्टर जौन है देख रहा है जोताई, ओके दिए का है। और 10-20 हजार बचे, बस काम है लोहा, 6 महीना के बाद गेहूँ खाद पाँच सब चाप के जुहाए लेबे। देखा जाए, ए, तेरी गिरत ही का पैसा चक्कर मा। Oh, no! को तो फंस ना जाई, आवत हूँ मैं। सरवे पता लाग गया, लेकिन की जाने, वो दू जने ससुर का जनिहैं हमका। चला ठीक है। आवा, आवा देखा, आवा यहाँ बैठा हो। का हो, बड़ा चूतिया बनाया हमका सबका। तू सब में कहाँ आवत है यार? चूतिया बनाया या इनके भैंस का हो? दूसरे के भैंस बेचवाए जा। अरे, रुक जा, रुक जा, रुक जा, गिरा, गिरा। का मारत है यार? का है? अरे, अरे, का मारता है? पैसा हमार पहले 60,000 दिया, 60,000 नहीं। पहले सुन भाई देबा यार। हाँ, बतावा। सुने देबा? बतावा। हाँ? तहारी आदत सही ना है, समझ ले, सुधार ले आप आदत। कोई सही ना है ना। कौन दूसरे के भैंस बेचा था? सही ना है ना। पहले यहाँ आओ, का कर रहा? भैंस बेचा था काहे? तू बीच में ना बोला। पहले हमारा 60,000 दिया। क्या 60,000 तू आए? भाई ले जात रहे, रास्ता में हमका मिला। अरे यार, सब बात छोड़ा। रास्ता में मिला हमका, ओका पहले 60,000 दिया हमका। क्या कह दी 60,000? हमारा 60,000 जौन भाई भैंस नगद, नगद दिया। बात ईमानदारी ए, धड़कनवा बताओ इनका। अरे नौबत भैया, और का आया ले बाटे? ए, हाँ, हाँ। रुका, रुका, जिन। रुका, रुका, पहले 60,000 दिया। दिया, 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 कहाँ है? ए, मार न करा, बताई, ए, बताई, रुका, रुका, रुका रहा, बड़े बात हो गया। ए, तू आपन एक संभारा, पहले लुपुर, लुपुर दौड़त आ। तू पहले शांत रह, बोला। लड़ाई न करा। तू बेईमान, एहू बेईमान। हम हाँ, बेईमान। तू डाकू, एहू ना डाकू, चोर डाकू। दूसरे हम भाई चोर डाकू ना, दूसरे भाई अरे यार, नगद पैसा दे कि नहीं भाई करा? भैकरा, तू आपे भैकरा बाद में कहा। यार चुप रहा, पहले बाबा सुना। बतावा, तू हमारा 60,000 दिया बस। के 60,000 दी? नहीं, मनबे न कर, हमारा 60,000। ए, धड़कन बोला, इनका 60,000 दे रहे हैं कि नहीं? अरे नौबत भैया, एकदम कड़ी कड़ी रही, अब हाँ, तो निकलवाए के लाइन है। सुना एक बार, सुना। फट से दिया नहीं, 100 नंबर पे फोन आए वहीं। 100 नंबर फोन करबा? 100 नंबर फोन आए भाई। हम बता दे भाई, सुना, हम जानते 100 नंबर फोन करबा दे। फोन आए। और रखा है सब फोन आए यार। ए, लेके धर बे धड़कनवा। अब बात ये है, फोन नंबर का भाई, 100 नंबर आए। तू आता हमारा भैंस लिए का, हम भैंस बेचिन। ना। ठीक? हाँ। तो वो चाहे तू से केहू भैंस छोड़ा, चाहे तू केहू मारे, हमारी जिम्मेदारी ओके ना है ना। हाँ। ठीक है? तो हम भैंस ले जाब खोल के। हाँ, तो ले जा। खोल के ले जा। जाबा भैंस मार, मार, तो आए दू जने डील करा, हम 60,000 रुपया दे। हमसे कोनो मतलब ना है। 60,000 तू देहा, कैसे हमार भैंस तू ले जाबा? काहे ना ले जाबो? ले जाबा, भैंस खोला है। ले जा, और का ले जा? भाई, पैसा ना मिले, खोल के ले जा। 60,000 रुपया गिने ही अपने आँखी। जा, जा। नंबर डायल करवा, जा, रो बाबा, जा, हमसे कोनो मतलब नहीं, सुना, हम, सुना, तू दू जने डील करे, हम जाते हैं। हम ना, ए, सुना, हमारा कोनो काम ना रहे माँ। तू दूने समझा, हम अपन भैंस बेचिन, तू समझा, हम जाते हैं, ये। नहीं, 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 नहीं। इनके साथ 100 नंबर पे फोन करते हैं, रुको। हमार कहो बलमा, हाँ? कहो बलमा। हाँ? यार, तू ऐसे बताए दिया, दूसरे के मेहरारू रहा तो अपने मेहरारू बताए दिया कि मतलब कौनो बात या यार। अरे यार, तुमका सामान से मतलब है? सामाने से ना यार, हम तुका अपने आँखी, बड़ी बड़ी आँख देखा था, बड़ी बड़ी आँखी है। अरे, वो तो सब सही नहीं है। तो अपने आँखी 60,000 रुपया, 100, 100 अरे, निकलवाए के लाइन नौबत भैया। प्रूफ आ लगे यार, तू हमका जा, सुनो भैया। हाँ। प्रूफ है, इनके पास प्रूफ है। अब भाई प्रूफ ना है, हमार भैंस लेके जात रहे, तो कहे बतावा, हम रही ना, हम रही ना, हम तो ना जान कि ये हमार भैंस, हम तो तू का कहबे, का करे हमार भैंस तू लेके जात रहे? नहीं, हम कहते हम तो का हमार भैंस अगर ले जाबा, तो हम 112 बुलाए, तुमका थाने अरे, पर्चिया रखी है यार। कि तहार नानी याद आई है सब। ये सब कुछ ना, पर सुना, तू समझा भाई, हम जात ही। कैसे जाबे? कैसे जाबे? कैसे ना जाइए? हमार भैंस ना लेके जाइए। हम जाब लेके कि तो हमार 60,000 रुपया लौटा। यार, पहले सुनो, तू तुझे समझा, देखा, हम पीछे ना रहे हम। हाँ। हाँ। अरे, भागा ना, भागा ना, भागा ना भैया, भागा ना। नहीं, मैं रुपया उल्टा चोर कोतवाल के डांटे का हो? और का? उल्टा चोर कोतवाल के डांटे। लड़ाई ना करा ना। तू पहले हमार 60,000 दिया, हम जाइए, समझ संझा होती है, हमका देर होती है, मेहरारू माँ इंतजार कर ऐसा है? हाँ। जो करो, कह ले, हाँ। अरे, रुक, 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 रुक। ए, कूद जा, कूद जा, कूद जा। ए, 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 अरे, अरे, अरे भाई हो, अरे भाई, अरे नहीं, अरे। बस। रुका भैया, देता ही, देता ही। हाँ, दिया तो 60,000 दे। दे, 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 जल्दी। अरे, देता ही भाई, जल्दी दे, जल्दी, जल्दी, जल्दी। देता ही भाई। अरे भैया, दे, दे, दे। सही ना होई। आज के बाद ऐसा ना करे, नहीं तो फिर थाना में ले जाबे, नहीं बोलाई पुलिस। नहीं राजू भैया, अभी न बतावा। ए लौंडे, हाँ, पैसा ले इनसे, 60,000 लिया, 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 हमारे आँखी से नाचा था। अरे, अरे भैया। 60,000 हमारे आँखी से नाचा था। भैया, भैया, भैया। ले। नहीं भैया, पैसा पूरा है, सब देखा। हाँ, हाँ, हाँ। एकदम पूरा है ना? एक और भी चोराया तो नहीं, अब जाता ही हम। चोराई ना, ना? अब हम जाई? नहीं, जा, जा। जाई? जा, जा, जा। ये मेरा भाई ले, कल जुगला गा नहीं, खोल लिए जो भैया रे देते हैं। एक धरा का पैसा बता देते हैं। इनके सबने के चक्कर में ना रहे सबने। हाँ। ना तो सब दलाल रोज मिलत रही है तोरे सबका। ऐसा भैया जी, ये वीडियो हमारा देखा था, ये जाना, ये तो हमारा ग्रुप है, का सब जानते हैं। आज जमाना में ये होत है, कबो कतहूँ कतहूँ गुस्ताखी होइ जात है, दूसरे के भैंस दूसर के बेच दे, दूसरे सामान दूसर के बेच दे, और तो? जी लाई जाए, उहे फंसे। और यही ताई कुछ अगर खरीदा, तनिक सोच समझ के भैया, जान समझ के, तो खरीदा। नहीं और तो एकदम हाँ, हाँ। उल्ल रहबे। ना, ओ हमार सबके वीडियो नीक लागत हुए भैया। भैया लाइक करा और सब्सक्राइब करा और शेयर। शेयर जरूर करा भैया, शेयर जरूर जितना हो सके। और तोरे सबके सहारे ही, तू हमार सबके भगवान है। हाँ। धन्यवाद। नमस्कार।